घर में आई हूँ ना, छपरा खपड़ेला वाले टीना वाले घर में, तब से मेरी जिंदगी झंड हो गई है, नरक बन के रह गई है। एक मिडिल क्लास बन के रह गई हूँ। हाँ, इतनी पढ़ लिख के मैं किसी काम के नहीं रह गई इस घर में आके, हैं। अगर मैं कहीं होती तभी वकालत करती, नहीं तो कुछ तो कुछ करती होती, लेकिन यहाँ आके मेरी तो जिंदगी ही नरक बन गई है। माँ कसम कहती हूँ, मेरे मम्मी पापा क्या देख के इस घर में शादी किए थे, बाप रे बाप, छी, मुझे तो घिन आती है। मुझे बताते ना तो मैं पहले घर आके देख लेती इसका घर कैसा है। मैं तो शादी ही नहीं करती। पता नहीं मेरे माँ पापा ने क्या ऐसा देख लिया था इन सब के बीच में, जो लाके मुझे यहाँ पे डुबो दिए हैं, मरने के लिए छोड़ दिए हैं मिडिल क्लास के लोगों के साथ। और जो झिनकुआ है ना, झिनकुआ जो दहिजरा पुतवा कहते हैं ना, वो जो है पहले फोन करता था, कहता था, "बेबी तुमको शॉपिंग कराऊंगा, पार्लर ले जाऊंगा, डिनर कराऊंगा।" हाँ, ऐसे बोलता था, "होटल में ले जाऊंगा, चाट, चाउमीन, गोलगप्पा, बर्गर है, हाँ, सब कुछ खिलाऊंगा।" और जब से आई हूँ उसका तो अता ही पता नहीं है, पता नहीं कहाँ खोया रहता है दिन रात, है। कहीं कहीं झूठे नहीं किया कि चलो बेबी मैं तुमको गोलगप्पा खिला लाऊं, नहीं तो चाउमीन खिला लाऊं। कभी कभी नहीं चर्चा किया। जाने दो झिनकुआ को, आज मैं उनकी इज्जत लुटा दूंगी सबके सामने। अब नहीं कहता है दहिजरा के पुतवा, हाँ, कि चल के कहीं चाट चाउमीन कहीं घुमा लाए पार्क वार्क में, हैं। अब घर में ही सड़ा सड़ा के मुझे एकदम बर्बाद कर दिया है। तो चूल्हे पे खाना बना बना के, बना बना के मेरे तो आँख ही फूटने वाले हैं। मैं तो एकदम काली हो गई, मेरा चेहरा तो एकदम काले भूतनी की तरह लग रहा है ना। पहले मैं इतना गोरी थी, अपने मायके से आई थी कि क्या बोलूं, यहाँ आते ना, यहाँ आते मैं एकदम भुच्चड़ी की तरह हो गई हूँ। आज तो झगड़ा करूंगी, आज बहुत झगड़ा करूंगी, बहुत मैं बचा के रखी हूँ। 2 साल हो गया मैं कुछ नहीं बोली हूँ, लेकिन अब मुझसे सहा नहीं जाएगा, ना मैं इस घर में रह पाऊंगी। आज मैं तो घर छोड़ के जाऊंगी तो जाऊंगी। हाँ, कौन रहेगा उस गवार भुच्चड़ियों के साथ? मैं भी गवार भुच्चड़ी हो जा रही हूँ। कहते हैं लुगा पहने, लुगा पहने, लुगा कोई कपड़ा होता है क्या? इतना अच्छा खासा मैं कपड़ा पहन रही थी अपने मायके में, लेकिन यहाँ आके तो हमारी जिंदगी बेझंड हो गई है। मेरे तो दिमाग एकदम चकरा गया, दिमाग काम ही नहीं कर रहा है कि मैं क्या करूँ। दुलहिनिया, या दुलहिनिया, खनवा बन गया रे? हाँ रिया, खनवा बन गया, खाए ले। हाँ? हाँ रे दादा, ई का है जो पतोहिया दादा, ई कवन मेर भाषा बोलत है? बाप रे बाप, आज तक अली कुल भाषा नाई बोले, आज का ई मेर भाषा बोलत है रे? का है गे तोका, तो ठीक है ना? खनवा बन के पतोहिया, खनवा बनाए के बैठी है का? मम्मी जी, मेरा एक बात कान खोल के सुन लो, ठीक है? मैं आज के बाद खाना वाना नहीं बनाऊंगी, ठीक है? हाँ, मैं खाना बनाते बनाते एकदम काली कलूटी हो गई हूँ चूल्हे पे, हैं? पहले कहते थे झिनकू भी आप भी कि हमारे घर में गैस है, गैस पे खाना बनता है। जब से आए तब से चूल्हे पे तो खाना बना बना के, बना बना के मेरे हाथ पैर एकदम जल जल के काले कलोटे हो गए हैं। आप लोग पता नहीं कैसी सास हो, मुझे तो समझ में नहीं आता है। मम्मी जी, जाइए अंदर, खाना बनाइए, खाना बना के मुझे भी लाइए, दीजिए खाने के लिए एक थाली, ठीक है? हाँ, अगर खाना बना के मुझे खिलाना हो तो ठीक है, वरना मैं मायके जा रही हूँ, ठीक है? मुझे नहीं रहना इस घर में, हाँ, गवार भुच्चड़ियों के साथ। का रे अँखबिदनी, तोर माई दादा ये सिखाए हैं, ये मेर भाषा बोली बोले के, हाँ? कि अपना सास के गाली गलौज के रूम में रेरिया टुकारे बोलावे, हाँ? मने हम खाना बनाएबे, तू रहते हुए का करे पतोह लाए हैं? खाली बैठा के पलावे खरतलाई पतोह, चल खाना बना, हाँ? नखरा लगाए सूत उठ के। हे मम्मी जी, पहले मेरी बात सुनिए, ठीक है? जो भी कहना है ना, बोलना है मुझे बोलिए, मेरे मम्मी पापा के ऊपर मत जाइए, ठीक है? पहले हमसे सामना करिए, फिर हमारे वहाँ पे जाइएगा, ठीक है? हाँ, हमारे मम्मी पापा जात हैं, हमरे मम्मी पापा खानी होए नाई पे, वो जाने बुढ़ंचा। का कहत रे अँखबिदनी, हमें बुढ़ंचा कहे है? तोर माई दादा बुढ़ंचा, तोर बहिन बुढ़ंचा, तोर बहनोई बुढ़ंचा, तोर मामा बुढ़ंचा, तोर बुआ बुढ़ंचा, तोर पूरा खानदान बुढ़ंचा रे भतरा काटी है। हो देखा दादा, अबहिन जवान नखड़ी खाई है, ये हमें बुढ़ंचा कहत है। मम्मी जी, अगर आप इतना ही जवान हो ना, तो जाके खाना बनाइए ना, काम करिए घर का, क्यों मुझसे करवा रही हो, हैं? अभी तो जवान हो आप, तो बूढ़ी तो नहीं हो। जब बूढ़ी हो जाओगी तो बना के खिलाऊंगी, ठीक है? अभी जवान हो तभी तुम बना के मुझे खिलाओ, ठीक है? हाँ, खिलाना हो तो बताओ, ना खिलाना हो तो भी बता दो, मैं अपने मायके चल जाऊंगी। जब बूढ़ी हो जाओगी तब आ जाऊंगी बनाने खिलाने के लिए, ठीक है? अरे, अरे, हमरे माई की देखाओ, अँखबिदनो कहाँ, आजकल का माई है, हमें गुण ढंग सिखावत है, हैं? लोला लाल का नानी लोग भिखमंगा के बिटिया है। हो देखा दादा, केस पटापट चटाचट जबान लड़ावत है। आवे दे झिनकुआ का, आज हम मारे एक चटा का गाल इनका गनगनाए जाई। ओ मम्मी जी, अपना जबान संभाल के बात करिए, ठीक है? हाँ, हमें माई वाई मत कहिए, ठीक है? आपका माई आपके मायके में होगी, ठीक है? हाँ, हमें मैया मत बोलिए, नहीं तो वरना ठीक नहीं होगा, पटक कहीं लथेड़ देंगे, बता दे रहे हैं। झोंटा पकड़ के उखाड़ लेंगे, फिर मत बोलना कि ए हमार पतोहिया की मारी, हमार पतोहिया ऐस करी, हमार पतोहिया गाली गलौज दिए, ठीक है मम्मी जी? सावधान रहिए। अब्बा ऊ चटकना मारा, तोहार इंग्लिश अंग्रेजी छूट जाई। अब्बा ऊ थप्पड़ मारा कि गवार भुचड़ी वाला आदत तोहार छूट जाई। हाँ। हाँ? अरे मोरे रमवा रे रमवा, अइसन पतोह मिल गया दादा, हमसे जमनिया लड़ावत या, मारे कहत या मोरे मैया। अरे भगवानवा, इहे कुल देखे के लिए हमें जिंदा राखे भगवान। लई चलो, लई चलो आजे दादा हमें। नाई जिए के पतोह साथे, बाप रे बाप, बहिनी मेर करम करतिया। बुढ़ाप न जनी कवन करम करी, का करी ददई, हम तो मर जात है यही लागे से, बाप रे बाप। आवे तो झिनकुआ तब बताए तोहार कुल रास लीला कहानी, ठीक बाटे, हाँ, कि कवन मेर तू हमसे जबान लड़ावत रहू पटर पटर। जाके मम्मी जी बता दीजिए आपके बेटे से, मैं नहीं डरती झिनकू उनको से, ठीक है? हाँ, मुझे नहीं डर लगता है। हाय रे मोरी मैया, हाय रे हमार दादा, हमरे बेटउआ के नउआ लियतिया, अपने मर्दा के नउआ लियतिया, बाप रे बाप, अरे धस जाए चाही रे, धस जाए चाही रे, कभी दनी बड़ा बड़ा आँख लइके तोहरा दिमाग नाई बाटा है। बेबी, मुझे खाना दो, मुझे भूख लगी है। आओ, आओ, दहिजरू पूत, अब तुहाँ दीत खा का, आओ, आओ, दिन भर घूमबा अपने माई खानी, अब आज तब दुनो जनी खाना मंगबा दू दू थरिया, आओ, आज पेलाई तो दुनो जनी का करिए रे। का रे झिनकुआ दहिजरक पुतवा, तो ये सिखाए रे अपने माई के, देखत है, देख कैसे बोलत है, नरातिया टरातिया जब से आई है, लड़तिया ना खाना बनावत है, कहत है, "ते खाना बनाओ, ते यस कर, ते वस कर," आए। देखत है, कितना मन बढ़ के है रे दहिजरक पुतवा, तोसे कह रहे ज्यादा सिर पे ना चढ़ाए हैं, लेकिन त माना वाला है, भुगत, भुगत जो, दहिजरक पुत भुगत, हमहू ना जब बोले, जब मन करता मन करता ना, हैं, नहीं तो।